कहो यार, अंते उठ के बैठा यार, हियाँ गंधात है यार। ऐसे पैदल चले तब 2 पैसा तो बचिन जाए गाड़ी के। गाड़िया का बचे, तेलवा बचे। हाय बे, तेलवा गांजा बा। हाँ। पंचा वंचा होइ गया है का? नहीं राजू। हाँ। पंचा। तेल वेल खतम होइ गया। तेल ना खतम हुआ बाटे। हाँ। गड़िया के जौन है इतना भाव बढ़ गया बाटे, गड़िया के ना हो, तेलवा के। अब मान के चला हम लौटा है बल्दीराय से, बल्दीराय से लौटा 5 लीटर मान ले तेल के हमार बचत भय। और चढ़ के आवतन तो का बचत होता है हमार? तू तो यार पुराने ख्यालात में चला गया। नाही यार, देखा था तेल के दाम बढ़ गया भाई। बुजुर्गन वाले ख्यालात में चला गया, चमड़ी बिक जाए लेकिन दमड़ी बची रहे दोस्त। अरे तो अरे, अर्थ तो देबे करे। सही कहा था भैया, तो यार हमहू यार चूतिए ही कहा हम एकदम। तो पूरे तो देखा इतने भाई खर्चा बाटे कम से कम, देखा, ठीक है? हाँ, चलो, बड़ा है यार। हाँ, तो बैठ के बतलावा जाए, खड़ी कर दिया का? हाँ, हमहू यार पैदल चली भाई, तुरंत तरह हमहू चली, का करे, खमैन तेल फूंकी। हाँ, देखा, पैदल चलबा तो कम से कम मान के चला, 5 लीटर तेल बचा बाटे। चला, फिर कहूँ बैठी छाहे में भाई, खोपड़िया उपड़िया गरम होइ गए। हाँ, बड़ा चला। घाम लागत है। वही बारी अच्छा, हाँ भाई, चलाओ देखी। चला भाई, कहूँ बैठी। ये तो थकाई लगा भाई, गोड़ पकड़ ली, जानता है? भैया, अब दो चीज में एक चीज बचे, चाहे तेलवा बचाओ, चाहे गोड़वा पिरवाओ। भाई, गोड़वा भले पिराए लागे, लेकिन तेलवा तो बच गवा, 2 पैसा फायदा फल। हाँ, सही कहा था भैया। हाँ। चला, यहीं छाँह बाटे। बैठा यहीं। सुता ली जाए। अरे, 5 किलोमीटर कम ना होता है, 5 किलोमीटर बहुत हुआ है। अरे हाँ, बढ़िया, बढ़िया यार, फाट गए, इतना तेज घाम लागत है। कहाँ से लौटा है? गा रहन ससुरारी हो, गेदहरन का छोड़े। हैं? हाँ, छोड़ वोड़ के लौटा ही। तू छोड़ आए हो? और का? हम परसों हमहू छोड़ के चला है। कन्या गए हैं, छोड़ वोड़ के आज लौटा ही भैया। एक चीज के फायदा है छोड़े पर। का हो? फायदा ये बा कि कचकच से जान लिया फुर्सत मिली है, अब फगुई धूमधाम से मनावा जाए। हाँ, तो बात सही है। डीजे जो है फिर तय करे यहाँ। डीजे नहीं। प्रदीप वाला है, प्रदीप का कहे ही। तो ठीक है भैया। हाँ, डीजे रहा है। लेकिन यार, आधा से ज्यादा बेहर के सारे देश परदेश निकल गए, बचा ही तीन चार जने बचा ही। खर्चवा कानी सब दइहैं कि ना दइहैं? भाई, पिछली बार हम अकेले लगाए रहेन, अब की भाई लगाओ बगाओ ना, सबसे पहले पैसा ले ला, खर्चा उर्चा लगाए सबके। अकेले लगाए रहे? और का यार? और जौन 500 हम दे रहे हैं तुम्हें। अरे यार, और सब इतना दे रहा। यार, सुनो भाई। हाँ। अच्छा, यहाँ कुछ कुकुर उकुर मरा है, का गंधाता है यार? हाँ, यार। बहुत फैला है यार। कहो यार, अंते उठ के बैठा यार, हियाँ गंधाता है यार। कहूँ सरा होए। चला कहूँ बगलिया हाँ, बगला यार, खाए मजा नहीं आओ यार। चलाओ देखी। और कहूँ बैठी, चली गाड़िया लेके बैठी का? हाँ। चला गाड़िया से खड़ा हो जाए, कम से कम गाड़िया देख रहा है, पता है। चलाओ। लाओ, चुनवा दिया हो। लिया भाई। तो कमल भाई, अब की कौन व्यवस्था करबा यार होलिया का? अब की व्यवस्था हुआ है कि लावा जाए भांग और घोर घोर पिया जाए, जानता है। होली मनावा जाए धूम से, भंगिया रहे तो मस्त के रहे, खर्चा में ज्यादा रहत है। तब के वाली हाल उहे करबा भाई। हाँ। तब के खवा दे रहा भाई, पिया दे रहा भंगिया घोर के हमें। हाँ। गयन भाई ससुरारी। हाँ। हाल एक बूढ़ा घरे में। हाँ। हाल गयन सराजिया के कमरवा में। हाँ, नसवा तो एकर बेकार तो रहबे करत है यार। खा लिया जैसे खटीवा साल ऊपरा उड़ती है। और का? यार, हक, हक करे लागत है। नशा बहुत, बहुत खतरनाक होत है, लेकिन का करे, का दिन हम खा लेंगे, दिन हम खा खेला जाए। अरे संझवा तो ससुरिया जाइन कहा यार। तब की भाई हमार बहुत गत कई डारे रही, बल्कि हमार सरहजिया। हाँ। अरे भाई अकेले पाइस कमरवा में लोटाए पाइस। हम यहाँ चर्रा यस खीस काढ़े ही, तो नशा खूब भांगे चढ़ी रही। अब गिरा के भाई हमरे जंघिया अंघिया में जौन मेर गोबर वोबर भाई घोर के डाल दीस कि कट कट गवा कुड़ी ना मेरे। गोबर लाए? हाँ यार। हाँ। कौन बोली यार? तो यस करा के बताई का करा? विनोद का कह दिया। अरे अपने विनोद, जौन टीमिया में काम करत है। जान नहीं। विनोद होई गए। अकवा होई गए, अनुराग के कह दिया। तू हम हइये ही। हाँ, चार जने हाँ, चार जने ठीक है। एक ठू है मंगा लेंगे तो अपन, ताकि बताई, भंगिया सब जियरा तो एकदम ऊ हो जात है, डेरान उसके लागे जैसे जहाँ पर कोनो गलती करे ही। अरे जी, चेहरा वाला एकदम कानी कानी मेर हो जात है। केहू बोलाए दिए तो चल रहे है, दांत काढ़े करा हुई। खात रहा तो सारे खाते रहा, पेट ओट यूं निकल जात, यूं निकल जात पेटवा। हैं, जैसे यहाँ पता कानी कितना खा ले। वही से तोहार पेटवा निकलतो है, यही से कहीं भांग वांग ना खा कर देखत हा, जाना मन डिलीवरी हो यहाँ है पेटवा में। नहीं, वैसे ना है। तो भंगिया रह दिया, फिर भंगिया दिन हम कह लीन जाए। और ससुराल भी जाबे करबा, तू जाबा, हमहू जाबे। हाँ। तो वहीं से मंगा लीन जाए, चार जने इकट्ठा करके पैसा। अपन देखा, दरुइया रुइया पेर है, फिर रुआब चढ़ा दे, फिर जहाँ पाओ वहीं रंगा धई झोंका। हाँ। तब की का भंगिया में ऐसन तो भरा, भांग खाए लेहन, अब ससुर नशा सवार ही है। हम कहे, किंचा खेल ले मालकिन से। अब भाई सरहज भेटाए गइन, वही तोहरे खा दशा हमारो भाई। अब भैया खूब लीपा पोती भाई, पकड़ के टंगरिया खींच, घर, घर, घर लेके चली गई। भाई पीछे उठिया भाई खरोरा पर गल रंग तो बड़बड़ लगोगे भाई। भाई कम से कम 3-4 रोज ले रहा, खबर दिया हुआ रहा एकदम। पिछावा। यार तोरे मालकिन तो दूसर कुछ बतावत रहन हमका। का बतावत रहन? कहिन कि भांग वांग खाए के हियाँ से गए हमरे नैहरे। हाँ। हुआँ पहुँचे। हाँ। इनके लाग झाड़े डिब्बा लेके गए जंगले में। वो तो और वहीं परे रह गए। वो तो भिनौखवा के बतिया नसवा मार मताए रही भंगिया के। हाँ, वो तो भिनौखवा के बतिया गए डब्बा लेके बैठे। अब हम सोचत ही, सोचत ही, सोचत ही, सोचत ही, सोचते रह गए। अब लागा 1-1.5-2 घंटा। सरवे आए और सब आरी बगल के आए, तो भाई तो जान गए कि कानी नसान है, काल जीजा नसाए गए, जीजा नसाए गए। भाई मान जान तो जीजा, जीजा का तो भूल के जान ले कुप्पा हो जाई थी। ये जाके पकड़ के ले गए तो नसवा तो खराब हो गई करत है ये वाली। तो वैसे नंगे बैठा रहा हो? नहीं यार, वो निपट ले रहे हैं ना। अच्छा, अच्छा, हाँ, नानी निपट वैसे बैठा रहे। नाही, निपट ले रहे हैं, बैठ के पेड़ लगे सोचत रहे, सोचत, सोचते रह गए। नसवा बहुत खराब हुआ थे। तो सुना, डीजे पैसा हम देबे। 200 तू द्या, 200 विनोद दइहैं, 200 अनुराग दइहैं। पूर होइगा? हाँ, 600 तो होई जी। और गोझिया ओझिया तो मामी खिया से ले आओ पटियाई के, मामी तो बनाए रहे हैं। गोझिया ओझिया में ना मजा आए यार। सुना, मामी जइया रंग खेले, हल जाब अंदरवा, निकाल लाओ गोझिया। पकौड़िया उकौड़िया है, चुरा लाया बस। गोझिया तो भर लाओ, तू ओके चिंता ना करा, झोरा लेके जा भाई, भर के लेके आओ, बस खावा जाए बाल भाई। झोरा में पूर ना होए, बोरा ले ला। बोरा में कहाँ पकौड़िया है यार? भर ले आओ, हम जितना बनाए रही हैं। भुल्लरो तो बनाए रहे समोसा वमोसा। चुराए ला भुल्लरो की दुकनिया। सुना, तू मांगे, कोनो चीज मांगे, वो हल जाइए, दे दे तू 500 के नोट, वो तुरावे हल जाइए अंदर, ढाई समोसा हम गायब। बस, पक्का। चखना फिर तैयार हूँ, मजा आए, बल भर डांसो के एंजॉय भी जवाब। हाँ, लेकिन होशियारी से पकड़ जाओ जाए तो बहुत मारा जावा जाए। अरे यार, 1 घंटा में पैसा तो रही है, इतनी देर में तो सप्लाई कह दहा माल के जितना रहे। यार, कहीं बनबो करे, बड़ी देर से बनावत बनावत। तू तो का गोबर असरा कराता है। हाँ जी ना। तो कैसे हुए भैया? अब ये व्यवस्था ठीक है, जो बतावत है। चलो फिर, चलो, चला जाए। हाँ, चला, का करबा? चला, चल, वो बच गया, जान ले, तेल बच गया, जान ले, होली खर्चा निकल गई। हाँ, सही कहा था भाई। अब लेकिन चाहे जब जाया, जैसे बस जगह देखा, थोड़ा चला ले ना, फिर पैदल चलबा, कम से कम मान के चला कि अगर एक दिन में इतना बचेबा, तो हफ्ते में कानी कितना बचा लेबा। सलिया भरे में जान ले, कम से कम मान के चला, तू बीमा करा ले तू। हाँ, लेकिन तोरे ख्यालात से भाई, चमड़िया हमार उकलू जाई, पैदल चलत चलत गोड़वा के। तब का भाव, कुल मिला के बचत तो हो जाए। चला जाए? और चलो, आओ। Bye bye. Like, comment, share.